नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः। अरे बाबा, अरे बाबा, बाबा, आपको बहुत दूर तक नाव सुने हम। बाबा, हम पहतियापुर के लगे एक गाँव बा पहतियापुर, बाबा, वहाँ चला आवत ही बाबा। हमें बाबा बहुत दुखिया है बाबा, हमें कुछ हमार हाथ देख के बताओ बाबा, हम बहुत परेशान मनई है बाबा। तू घबरा जिन बच्चा, रोवा जिन, हम कुल तोहार जौन बा हकीकत बताई देते हैं 1 मिनट के अंदर। हाँ। हाँ। बच्चा देखा, तोहार शादी भई रही, पत्नी तोहार छूट गई बे। अरे बाबा, अरे बाबा, आप तो अंतर्यामी है बाबा। अरे बाबा। सुना और। कैसे जान गए बाबा? अरे बच्चा, हमारे पास बहुत दैविक शक्ति। हाँ। और बाबा? एक तोरे पास गर्लफ्रेंड बहुत अच्छी बे। अरे बाबा। और अरे सुना। माई रे, कैसे जान गया बाबा? अरे बच्चा, बतावत ही, आगे सुना। यूं तू ऐश करता है, अब मरे के बाद तुम्हें स्वर्ग मिले। स्वर्ग मिले? हाँ। अरे बाबा, तब तो धन्य है बाबा आप। और सुना, अब तो स्वर्ग जना पहुँचे ही है, अब ही बात हमार निकाला दक्षिणा। दक्षिणा? हाँ। अरे बाबा, रुको फिर, हे या हम, रुको फिर। हे बाबा, यही बात तो तुम्हें हम नई दिल्ली दान में देत ही, ले जा, आप ऐश करा। अच्छा, अच्छा, नई दिल्ली तोरे बाप का है, हमें दान देता है, हैं? तोरे बाप का न होय? का स्वर्ग तोहरे दादा का है, जौन तू हमें कहता स्वर्ग में जा तू निवास करबे? हैं? आया बताओ, बड़का बाबा वाला भा। ले बा, का कहे, सराप दे देब न, कौन सा कोई जब तेरी हरामी कुत्ता साले। आवा।